निमिया के डाढ़ी मैया मोरी नावेली झूलनवा, हो कि झूली रे झूली नाय, हो कि झूली रे झूली नाय। देवी मोरी गावेली गीतिया, हो कि झूली रे झूली नाय। झूलतही झूलती देवी जी के लागेला पियसिया, हो कि चाली रे गईली नाय, मैया मोरी चाली रे गईली नाय। मालिन दुअरिया देवी मोरी चाली रे गईली नाय। कचाई गएन हम नवरातम का लाग होके, जब देखो तब्बे भजन, तब्बे भजन। अरे भोजनों के कुछ ध्यान दे लियो। हे, खाली हमही ध्यान देक चाही, तुहे नाहीं ध्यान देक चाही नहीं। भूखी प्यासी रही तौ हम तुहे खरती बनाई, यो नाहीं सोचबू के चला फर फरहर छौंक के दे दी, और वैसो तुहे हम बनाई बनाई खवाई। कहे ना कटहरे के सब्जी काट डारो, पूरा गांव में चार फेरौटा मारो, लेकिन कटहरे के सब्जी नाहीं काटी पायो। यस तोरे हाथ के गोड़न किया ढोरा पड़ गए रहो। भैया देखो, और कौनो काम कहो तो कह सकित है, ई कटहरे के सब्जी हमरे बस के नाई है, दुनिया के लासा लागत है। ई लासा फासा वाला काम तुही करो, ई हमरे बस के नाई है भाई। तो तुही एक बात जान लियो, हम खाना बनाए के नाई दे पाइब तुहे, जानो कि नाई? चाहे रिस रहो चाहे खुश रहो, खाई लियो तो सारे गांव बौड़री दियत बाटे, एको काम करत हो तू? बस खाली खाए के नाई रहा तो बतकही तोरे लड़िया भर आवत है। चिंता ना करो, तुहू कहियो भूखा प्यासा तो रहतो नाई जिंदगी महिया, लेकिन कौनो जो तोहार काम पड़ गए ना तो फिर देखो हम का करबे। कुछ इनसे करे कह दो तो ये आपन वक्त बहुत जल्दी भुलाई जात है, आपन वक्त बहुत जल्दी भुलाई जात हो तू। लेकिन ठीक बाटे, कोनो दिन समय नाई बदल गए है जानो। अरे यार, खाली कहेन कटहर के सब्जी नाई काटब, अतना बरबराए दिहु, दिन वक्त भुलाई जात है। दिन वक्त के बात कहाँ जाए गए? थोड़े काम तोहार ना सुनो तो तू लइके दर पुस्तवाली चढ़ जाबू खट से। तो तू करते काव हो? काव करत बाटे हो? ई बताओ ई, जब तहार अम्मा रही, तहार दीदी रही, तहार भौजी, काकी, नानी, माई सब लोग रही, तो तू कहियो मरचा छौंकत रहो, तो कहियो सब्जी बनावत रहो, तो कहियो रोटी बनावत रहो, जाने। और जब से हम आए ना, तब से तोरे किया ढोरा पड़ गए। कौनो काम तुसे सफरत ना है कि हाँ कौनो काम कर लियो। मैं काव नाई करी था, काव नाई करी था, हाँ? एक ठो कटहरे के सब्जी नाई काटे तो तू उहाँ उतने लागत ही पहले के 10 साल पुरान बात। ये तोहार आदत नाई ठीक लागत है। जौन बात हुआ तौन बात मौके वाली राखी करो और पुरान पुरान बात उलट पलट के न रखी करो। यतने में तू इज्जत संभाल के यहाँ से चला जाओ, चला जा रहा है भाई, चूल्हो तो भस्म कर दिया वहाँ। बहुत सही भौजी, बहुत सही। अरे यही लायक ये है, ये है। आइ गयो, आइ गयो तू सरऊ भौजी के चमचा, आय? हर बात भौजी की तरफ से, आज तक बंदा एक बात ऐसा नाई कहे होई कि भौजी गलत बोलत ही, हर बात उनके सही रही। हाँ तो भौजी आज तक गलत बोलबे नाई की, तो हम गलत कही कैसे? तो ठीक है, वह सही है, तो एक काम कर, कटहर तहीं बैठ के काट डार, कटहर के सब्जी बने के काट डारते हैं। नाई, नाई, अब इहे कुल रहि गए। जे तोहरे हियाँ आवई, तेसे कह दो खाना बनावे, ठीक है? वैसे सुखे भैया बहिरे काम करवाई लेथे कुल, और कह दो उनसे कटहर काटे, खाना बनावे, ये कुल रहि गए। अरे भौजी, ऐसा है ना कि इनके कहो दर्शक इनके लगे ना अउते, नहीं वनहु सबसे कह दिए कि खाना चल के बनाओ। अरे तो का हो गया, आखिर में आई हैं, बनाई हैं, नवा नवा चीज बताई हैं, नवा नवा चीज बनी, सब बैठ के साथे खावा जाई। सुखे भैया, एक काम करो, तू बैठो, खाए वाई लियो तब जाओ। इनके इन्हें बतकही करे दियो, इसे बरबरावा करथे, एकदम चिल्लावा करथे, नट्टी फारा करथे। हे बीमार हमार बकरी हे डॉक्टर साहब, अरे खाए के रहा घास भूसा खाई लीस लकड़ी हे डॉक्टर साहब, बीमार हमार बकरी हे डॉक्टर साहब। यहू ससुर चले है बुखाने, अइहे पे देखो, हे बड़की मम्मी खाना बनाए कुछ। ये तो कुछ लइके आवत बा आज। हे मम्मी, कुछ तैयार भय? देखियो, देखियो, पहुँचत पहुँचत शुरू। जे होई ते खाही खातिर दौरा में उठाए चला आवत है। ओहो, तुहन लड़िकन के खबवा बुरा लागत है, भला भे नहीं के। सुखे आवे तो बुरा लागे, कलुआ आवे तो बुरा लागे, हमार सखी सहेलर आई जाए तो बुरा लागे, अबे पुरबहा आई जाए तो तुहे बुरा नहीं लागी। अरे भौजी, वन्हे कहो तो खनवा परस के घरा दे आवे भैया। तोर पुरवाई बहुत जरूरी है, आय? आग में तुहे घिउ डारब सुखे, तोहार बहुत पुरान आदत, एका छोड़ दो दोस्त, न जहिया जान लो हम शुरू कइ दिहन ना, तहिया पछताबो। निरहू भैया, हमें धमकी न दियो, तोहरी निहायत हम नाई करी जानियो। हमसे जवन गलती और सुस्ती भई रहत है, हम चंपा से बताई देइत है। ना, ये अपनी नाई जानत है, ठीक है कि छुपाए, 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 छुपाए घूमे। अरे भौजी, हम छुपाई थोड़ी देइत है, हम हई नहीं, तुमसे आए के हम एक एक खबर बताइत है। अरे साले खबरी लाल, तुही तो जिंदगी नरक की है, जो तुमसे बचत है, संसारी आए कलुआ बतावत है। हे बड़के बप्पा, अब हम्मे काहे घसीटो तो भाई, हम चुप्पे मार के बैठा है। जब कहूँ बताई थे तो कहूँ बचाई तो ली थे आखिर महिया। अब ई चौराहे वाला बात नहीं। अरे सारे, कुछ बकियो रहि गए भाई, कुछ बकियो रहि गए, और कुछ कह दे झूठ पूरा। झूठ पूरा काव, झूठ पूरा काव, दुनिया में तुहीं एक ठो सच्चा, बाकी सब झूठा है। बताओ रे कलुआ, बताओ, बताओ का भय रहा, बताओ पूरी बात बताओ। अरे करेठऊ, मार मार तुमसे कुल पैसा सूल लेब जतना हमसे मांगत हो, जान लियो। बस बड़की अम्मा, इहे इनके धमकी रहत है हमेशा। नहीं, नहीं, बताओ, बताओ तो धमकी से न डरा, बताओ। अरे सुखे भैया, अरे जौन तुम्हें 50 रुपया दिहे रहेन धरे कहिया कि धरे रहो कलुआ कहिया दे दियो जब ओकरे जरूरत परी, धरे हो? बड़के बप्पा समझ गए। बड़की अम्मा, ऐसा है ना कि बड़के बप्पा हमें जिगिरिया मेला लइके गए रहे, तब हमें ये खवाए दिन आधा किलो जलेबी, हमार पेट जरे लाग। और लइके गए रहे बाजारी गिन्नी नगर, ठीक है, वहाँ हमें ये खूब फुलकी खवाइन, गोलगप्पा खवाइन, वहू हमार पेट जरे लाग। तू हो हई जा धना, तो हमें बतावे वाली कौन बात रही जौन त छिपावत रहे? नाही बड़की अम्मा, हम कहेन ना चलो हम बड़की अम्मा से कहि दिया कि हमें इतना खवाए दिन जबरदस्ती, हमार पेट झरे लाग। तो वह ये कही ना कहो, नहीं तो हम बोला जाब। सुखवा, आज हम तोरे बहुत खुश हई रे, 10 रुपया और तै हमसे ले ली है। लाओ निरहू भैया, दियो तो। अरे बस, अरे बात समझ, हम तोका कलुआ क सुनाई थी तोका कही के, वो समझदार है, इतना समझ गए। हम झूठे खुश होइ गए रहन। वह तो हम सोची कि तोहरे 50 रुपया कहिया आटे लाग, तू कहिया हमें दे दियो इकट्ठा। अच्छा हे सुखे भैया, हे एक काम करो ना, तोहरे सब बैठो बहरवा, अब हम बनाई ली पूड़ी उड़ी छाने है, ये कोहड़ा काट के सादी सब्जी बनाई ली, तब लगे बलाई तब आओ खाओ।